मालिक, हमरे बेटौना शादी पड़ी है, मांगे अपाची। हाँ। थोड़ा पैसा कौड़ी से मदद करा। पहले हमार एक शायरी सुना, तोहरे ऊपर रहा है। सुनावा। जो लड़की बियाहे में ज्यादा नाची। इरशाद, इरशाद, इरशाद। इरशाद के अबे? मालिक, ता वाह वाही करते हैं। तो ससुर, हिंदी में बोला करा, ढेर के अंग्रेजी के नवाब जिन हुई जा। साले जाहिल। का कहे? अरे मतलब मालिक, तू शायरी बोले में माहिर है। वो तो हइये नहीं, ले सुना। हाँ। जो लड़की बियाहे में ज्यादा नाची। हाँ। वाह वाह। वाह वाह। और जो लड़का शादी में मांगता है अपाची। वाह वाह। जो लड़की बियाहे में ज्यादा नाची और जो लड़का शादी में मांगता है अपाची। वाह वाह। भागे ओका माई, मौसी, चाची। मालिक, तू ये अच्छी बात ना करता, मन कहत उतारी चप्पल मुँह न लख लख मारी। ससुर, मालिक से ऐसी बात कीन जात है? एक ही और है। बतावा। जाने? हाँ। तू वह नीच। वाह वाह, वाह वाह। तू वह कुकुर। वाह वाह, वाह वाह। शायरी ना कहत ही, तोका हम कहत ही। मालिक, अगर तू मजाक ना करता ना तो हम फाड़ डाई। अबे मजाक ना करत ही, बोल। ये मालिक, ता देती अच्छी लगे जौन मजाक करत हैं। ससुर, तू हमार सढ़ुआइन है का जौन तोसी मजाक करी थी? मगर मालिक, तू बहुत अच्छा मजाक करत है, कुछ भी होए। अच्छा, कहत ही मालिक, बेटौना के हमरे सदिया में का का देबे? लई लहा यार, 1 कुंटल गेहूं, 1 कुंटल चाउर। अरे मालिक, इतना एहसान था, कैसे लौटाऊ हम? आराम से लौटा देबे यार, जाने। हाँ। अपने बेटवा के शादी में। हाँ। सहबाला हमका बनाए दे। मालिक, मालिक, औकात में रहा, कायदे में रहा, फायदे में रहा। बेटवा के अपने से पहले हम बड़ा हम करें, ओका सहबाला हम बनब, ताकि सड़ुआइन जब गाल दबाइए ना, ओका मजा हम लेब। का गजोधर? हाँ। ई बतावा, तू यार जौन हम सूखी रोटी तोका खियाए, तू इहे सिला हमका देबे? तोका नोन रोटी खियाए ही हम। तोरे सूखी रोटी जमने का आँख, समझे? बात मालिक सहबाला का है, और कोनो बात हो तो हम समझौता कर ली। ना होए समझौता। ना होए, ताए नौकरी, ताए 1 किलो गेहूं, चलो सब भाड़ में जाए। गजोधर, ऐसन होए? गजोधर जहाँ भट्टक कोलिया में। जा सारे, फिर अउबे हमरे। बतावा, पड़वा सोई के यहाँ एको चीज का सहूर ना आया इनकरे। हम न रही घर न चला पावे। इनकरे जैसे मालिक खरीद ली हम। सपना हम देखे, सहबाला इन बनिए। गजोधर भैया, नमस्कार। नमस्कार। और का हाल है? ठीक है। का बा, बैगन से मुंह लटकाया हो? अरे यार, बेटौना के शादी पड़ी है, पैसा कौड़ी है ये ना, दिमाग खराब है साला। हम कौनो दिन काम आउब यार, हम तोहार दोस्त ही, हमसे ले पैसा। अरे संकटा भैया, तू कहाँ रहा इतना दिन, हाँ? अरे छोड़ यार, बहुत पसीना तोरे भाई चपकत है। अरे तू बता साला, कि मालिक रहन हमरे पीछे खंजर ठोक दे। बतावा, बेटवा के शादी, हमरे कहत ना सहबाला बनवे का। ये तो गलत कहत रहन। सपना हम देखे रहे सड़ुआइन से गाल नचवावे का। हाँ साले कंजड़। संकटा भाई, तू हमार मदद करबे कि नहीं? मदद तो करबे करब राजू, लेकिन डिमांड एक ही हमार है। कौन डिमांड, बतावा? सहबाला हम बनब। का? ये चप्पलिया देखा था, मुँह पर लख लख मारब, ओठवा में डाल दे। बस, का फ्री का आवत है का पैसा? हेलो गजोधर, तनी आवा यार, यहाँ देवकली वाली हवेलिया पे। का बा मालिक, हमरे बिना एको दिन ना बीती? ना बीती यार। बीतबो न करे। तोका का चाही, बतावा तू। जौन तोहार इच्छा होए, दे दे। जा तू रानीगंज वाली हवेली ले ले। चलो ठीक है, हम ले लेते हैं। मगर यार, हमारा एक ही काम कर देता। बतावा। सहबलवा हमका बनवा दे यार। फिर उहे मालिक नौटंकी बताया ना। ना बनवाउबे? तो जानी पड़ो, ता हवेलियो जानी पड़ो अपने। ए काका। हाँ। अब आता है गदेलवा भागत जात है यार, ओका रोका। भाग गा? भले भाग गा, अब निपोर साहेब वाला बन गया, भले। अबे रुक।